चलो पैसा मिलाई जाए। हाँ, दे। ले 50 हम मिलाए ही, मिलावा। ले, हमरे पास 50 होइ गए। 100 रुपया होइ गए। 150 की जरूरत ही है। हाँ। अब तोरे पास अब ना बा? 10 रुपया और है। अब 110 होइ गए। हाँ। ये 40 रुपये कमी है ना। अब हमरे पास एक्को ना बाटे, जेबा में सब खाली है। 20। अभी कितने? 120 है ये। 120 कहाँ भए? 130 भए। अबे 20। 20 है, हाँ, 130 है। अबे 20 रुपये कमी है। हाँ। ला, 10 और। अब 10 के कमी है। अरे ला, 10 है, हमहू दइ देत ही, ला, इहो पूरा होइ गए। होइ गए ना। जब तोहरे पास 150 रुपये रहबे भई, 50 हम दे, 10 हम दे, तो तू पगला या 10-10 रुपया काहे देता है? पूरा पैसा हमें नहीं, हमको मारत काहे बाटा? तो 10-10 रुपया काहे देता? पगले यहाँ का एकदम से पूरा दे देते हैं, एकदम से। तोहरे पास तो रहा, तोरे पास तो कुछ ना रहा, हमन के सब देख भवा। अब जा, हम पैसा दी नहीं ना, जा तू साइकिल लेके आवा। साइकिल लेके आई? हाँ। जा तू लेके आवा साइकिल, हमका भेजा। सारा पैसा हम दी नहीं ना, तो साइकिल तू लेके आउबे। ले पकड़ा पैसा। हाँ, जा। अरे रुका, राखो, परी ब्रेक चढ़ा चढ़ा होता काय? कहाँ पे? ई साइकिलिया केहू चोरा ओराई त नाहीं लेके आए बाटे? नाही यार, चोराए ना बाटे, हमार साइकिल यार, देखत है, इतना तड़क ब्रेक लागत है, कुछ पूछे नहीं। भैया, हमका विश्वास ना होता है, हमको ऐसा लागत है। चला फिर बैठे रही, चलावा। नाही, हम बैठब, तू चलावा, हम ना चलाए पाउब। ई गलत बात है ना, सारा पैसा हम दी नहीं ना, तो हम ना तोका बैठा के चलाउब। सारा पैसा तू दे तो सब तू ही ना, हम सब मेहनत करी। हम ना जाब, जा तू, हम ना जाब, सब पैसा मैं ना जाबे, जा, जा, जा चला। अरे यार, का चलत है, तू मजाक करत रहे, हिलावा, हम ही चलावत ही। जाते रह, हम कह जो। लेकिन का बताई, सारा पैसा तू ही लगे यार। अरे यार, आओ, बैठे, बैठे, चला, चलावा। चला, ठीक है। अरे यार, तू तो जल्दी सीरियस हो जाता, हम तो मजाक करत रहे, हमको तो अरे यार, हमका का पता, गुस्साई हम। हाँ, जल्दी बैठे, देर होती है कि नहीं? चला। अरे यार, वाह देखा, बिल्ली आगा काट देहेस। कहाँ यार? उधर, उधर। अरे, 100 की स्पीड में गए। पगले यहाँ का हमका देखावे नहीं बा, कहाँ गए? तो काहे मार दे? अरे, उ 100 की स्पीड में गए, चली गए, समझ लो, अब समझ लो कि अब खराबे जाए। तू अब पुराने जमाना में जियत हा, हियाँ देखत हा, केहू ई सब केहू मनबे नहीं करता, कुछ का बाटा इल्ली बिल्ली, कुछ होत ना, चला आगे। चला फिर, चला तही। हाँ, चला। चला। हाय देखा, या देखा, साइकिलिया के चैनिया उतर गए, अब का करी? ई कैसे उतर गए? इतनी प्रश्न जो बिल्ली अग्गा काटे रही ही, ई खाती भाई। पगले यहाँ कहा बिल्ली अग्गा काटे से चैन उतर जाए? और नहीं तो का, बहुत अशुभ है। अबे देखा, अगो, अगो और कुछ नहीं होता। एमा बात माना, चला, चला घरे, पैसा हमरे पास है है, हम कुछ खाए वाए लेब, तू रह गया। ज्यादा ना मुँह बावा, ठीक है, बड़ा के, सारा पैसा ले, चला चुपचाप, जहाँ चलता है, मार्केट चला। अब मान ला अगर आगे चल गिर उर गए तो? गिरबे तो करबे, और का होई, चला। फिर हम साइकिल ना चलउबे। अबे चैन उतरिया, मान ला आगे पंचर हो जाए, ओकरे बाद फिर एक्सीडेंट हो जाए तो का होए? चला, अच्छा साइकिल लेके चला, हम देखत ही तो। हाँ, चला।